हिसाब किताब में लफड़ा भा है, आके देख कैसे का है। सुनान? आई था। पता नहीं कहाँ से पीछा लगा रहा था हरदम। बार बार सुबह सुबह, सुबह सुबह। पता नहीं का सवेरे से सुबह सुबह, सुबह सुबह, सुबह सुबह एकदम मारे हैं, दिमाग खराब कर रहे हैं। का? कहाँ रहे सवेरे? कहाँ रहे हो वैसे? कपड़ा धोत रहे। कपड़ा धोत रहे हो, कपड़ा धोत जरूर है, हम बोलाए धान ई जरूर है। तो आन तो। इतनी देर लागे तई आवे मा? वहाँ अगले के पास पैसा कितना हमार फंसा हुआ है। कहाँ जाए के बा? यहाँ नाका जाए के बनवारी और राम भवन है, दोनों जने से रुपया लेके आओ, बाकी 1000 बाकी है दोनों जने। ठीक? ठीक बा। और ओकरे बाद उसे लौटे लाग्यो तो मंडी चला जाओ, वो सब्जी लेके आओ। रोडो बगलिया वाले मा। और घूमत बंद करो, कुछ कहा करो का तुरंत सुना करो। कहाँ जाए तो भाई, कलियत गवा रहे हैं, सिर्फ खेले, 2 घंटा खेले ने बस। खेलब बंद करो, काम करो, जौन कही बस सुनो, एक दाएं आवाज मारी ओका तुरंत सुन लियो। ठीक बा। ठीक? ठीक बा। आज पैसा लियो जाओ। ले पर्ची, जा। भूसड़ वही नहीं सुखान बा। भूसड़ नहीं सुखान है तो हमार वो टांगा है, पहले ले जाओ। कहीं तू भूसड़ लाई दिए, ये भूसड़ वही छांटे सुखाते नहीं ना वो। अब भाई कितना दिन बाद भूसड़ ले? रोज रोज भूसड़ लिए ना? बहुत हीरोगिरी न दिखाओ, भूसड़ पहनो, जाओ निकलो जल्दी से। और हुआ भाई के आओ, काम बा आगे, कुछ काम कराओ के खेते में। हरदम हीरोगिरी दिखावा करत है। काम न काज के साला दुश्मन अनाज के। आराम। सुन रे, ए, सुन, सुनो, यहाँ आओ, यहाँ आओ। हाथ झुलावत जात हो, सब्जिया केमा आई? पन्नी बंद हो गया भाई, पता है सरकार पन्नी बंद कर दे भाई। और हाथ झुलावत जात हो, रंग रूट बना। ले झोरा लियो, जाओ। और न झोरा हुआ, लियो, बोझा ले लो, मारे लेके आओ। बाय, बाय झोरा। तो लाओ, बोझा दियो। जाओ, झोरा उठाओ, जाओ। अगले किहाँ जाबो, अगला पे बताए ओके घर वाले कि हइये नहीं ना। पैसा मिले हुआ? सब ले आओ, पैसा ले आओ, सब ले आओ। हमहू दुइ पैसा कमाए लागब, एक पैसा ना दियब तोहे। तो ये बताओ, ता फोन एंगेज कहे जात रहा, तू बतियात हू, दूसरे से बतियात हू, तो I love you कहो, I love you कहो, चुम्मा दे दियो, चुम्मा, चुम्मा दियो। और बताओ, तो साने आवा, धाए जाओ मिले। आए जाओ साने आवा। तो एप्पल का सेट खरीद देबे, एप्पल का। का भैया अंकित? एप्पल का सेट खरीद देबे। जयराम। आओ साने आवा तो। एक मिनट। आओ भाई। कैसे बतलात हो भैया? हाँ, हाँ, बताओ। हाँ भैया, कैसे बतलात? अरे बताओ। अंकित, कैसे बतलात? एक मिनट। आइटम से बताइए, आइटम से। ये आइटम का हुआ? लड़की पटिया भाई, तू सब भाई यार, एकदम आवत है। तू सब एकदम गदारा बर्बाद कर देबो। मैं लड़की से बतियाए बहुत फायदा है। हमारे बाबू पता चल जाए ना तो पकड़ टंगरिया तूर दे हैं। अरे तू मारा जाबो ना, यहाँ हमारे घर वाले ना बोलते। कहाँ जाए, कहाँ रहो भाई? साने आवाज जाइत बाटे। तो चलो इसे मुख छोड़ दियो। जाए हम अपन गर्लफ्रेंड लेके जाबे, अपन आइटम लेके जाबे कि तुम्हें लेके जाबे? अरे तो का हम बिचौ में काटबो का? नहीं चलो, हम को ऐसे छोड़ दियो बजरिया में। तो भाई सब जानते हो ना कुछ, तू बस खाली सब्जी ढो, सब्जी, और घर का काम करो, ये चौका बर्तन करो। छोड़ दियो बजरिया में भैया, सब्जी ले ली। चलो तो। यार दिमाग हमार ना खराब करो। साला इमेज खराब कर दियो तुम हमारा। अरे भैया, गाड़ी मत। हाँ। कुछ नहीं, मोबाइल देखत रहे। का करेगा? चलो, कहाँ जाए के बा? जाओ। जाके हमहूँ छोड़ दियो, सब्जी लिए जाते हैं। ना, ये पे गाड़ी नहीं बैठे के बा। इतनी महंगी गाड़ी का करे पे बैठो, पैदल जाओ। सब्जी लिए जाते हैं भैया। ना, पैदल जाओ, गाड़ी में ना बैठो। ले चलो किंची। काहे ले जाई? ना ले जाओ यार, का हुआ गुस्सा? पैदल जाओ। हमार किस्मत ही खराब बा, घरे में दादा गुस्सा है तो भैया। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गए, सबही सरकार वाली मोबाइल लेहे बा है, जौन है कि हमें कुछ नहीं देते। आज हम जाबे और गुस्सा ही जाबे, आज अगर कहिए फिर मारी दियो भाई मकात कंटा कि अब हमें मोबाइल चाहिए। सबही गाड़ी ले लेबा, मोबाइल ले लेबा, सबही काव काव के बाटे। आज इनके खैर नहीं है, आज इनका मार दिया। उनका दियो फोन, बताई थन यार जल्दी। पीछे चला जाओ, जौन ओके टीना वाला डब्बा है ना, ड्रम, जहाँ मशीन रखी है, वही ऊपर, वही करिश्मा रखी बा, दे दो इनका। ओका दे दो, मैं बाद में हिसाब करब। 130 रुपए के बा है, तीन टंकी के। लाओ सब्जी आओ। हाँ, लाए। हाँ, लाओ, लाओ, लाओ। ये सब्जी है, केला है। ये केला के कैसे उठा जाएगा? सब्जिया केला है। भूल गए। भूल नहीं के, जा सब्जी तुरंत लेके आओ। और पैसा वाली हो उसे? हाँ, वही मालिक लाए हैं। कितना दीस पैसा? 100 रुपया नहीं, कम बाद में देबे। हजार हजार रुपया रहा, दोनों जने के लेके 100-100 रुपया लेके आए तो। एक जने दे, एक जने की दुकान बंद रही। तू जाओ, फौरन सब्जी लेके आओ पहले। पहला काम करो, सब्जी लेके आओ ना, सजाओ का बने? भूखे रहो। रख दिए। रखा हुआ था, जाओ तुरंत सब्जी लेके आओ, जाओ। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच के, सबही सरकार वाली मोबाइल लेहे बा है, जौन है कि हमें कुछ नहीं देते। आज हम जाबे और गुस्सा ही जाबे, आज अगर कहिए फिर मारी दियो भाई मकात कंटा कि अब हमें मोबाइल चाहिए। सबही गाड़ी ले लेबा, मोबाइल ले लेबा, सबही काव काव के बाटे। आज इनके खैर नहीं है। सबही मोबाइल ले ले बाटे, गाड़ी ले लेबा, पर्सन ले ले बाटे, हमें तो कुछ नहीं लेते। वहाँ से हमें कि तो बर्तन मांजी, कि तो कपड़ा धोए, कि तो सब्जी लाई। हम एक तार बाटे, हम ना लाओ वहाँ से सब्जी उब्जी, जाओ। का हो गया? मोबाइल वोबाइल में तो नहीं लेते हो। मोबाइल ले लो भैया। हाँ। कै रुपया? दे दियो, 10,000 दे दियो, जौन ऐसे ऐसे सरकार आ जात है ना, वही लेबे हम। कै रुपया? 10,000 वाली ठियाई बा, कोनो बढ़िया बढ़िया मॉडल, ओमन ऐसे करो, बस वीडियो वीडियो सब चलत है। आओ मोबाइल दे भैया, मोबाइल दे, इधर आओ तुम भैया को। मोबाइल दे दो। नहीं रे, मोबाइल दो। नहीं, मोबाइल दो। दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई? काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई? दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन नमस्कार दोस्तों, हमारी वीडियो देखने के लिए आपको तहे दिल से धन्यवाद। और हमारी वीडियो कैसी लगी आपको, अपनी राय कमेंट बॉक्स में ज़रूर दीजिएगा। अगर हमारी वीडियो आपको पसंद आई हो तो ज़रूर लाइक कीजिए और हमारे इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए। और हाँ, सब्सक्राइब करना ना भूलें। आइए, स्वस्थ भारत। मिशन में हम भी सहयोग करें और पॉलीथीन का प्रयोग कम से कम करने का निर्णय लें। जय हिंद।